चना जोर गरम बाबू मिलाई, मजेदार चना जोर गरम। ये भैया बाबू बहिनी लोग, अबहिन त चना के साग खोइट के लेके आए हन, चना के साग और भात खाए हन। ए समय सीजन चलत है साग पात वाला, ठंडी भर साग पात खाए के चाही। आ तनी घमौनी करब, यह तिल का लड्डू बांधे रहन सकठिया के, वका खाब। ज्यादा लड्डू नाई है, पाँच छह ठौरी है, खाई ली, नाई तिलवा वराई जाई त फिर के बनाई? अब बैठी गयन, लड्डू धइ दी वह ठाउँ, आ तनी भर फोन निकारी। बच्चा हो, यह समय प्रयागराज के जैसे फोनवा खोलो, तैसे प्रयागराज में ये हो रहा है, प्रयागराज में वो हो रहा है। कुल प्रयागराज के न्यूज बतावत है न्यूज वाले। हाँ, न जा पाई तो यही मोबाइलियो में देख के गोड़ ओड़ धइ ली गंगा मैया के। यह देखियो, बहुमाला वाली बिटिया जौन वायरल होइ गए है, का जानी का नाम है, मुनि निशा कि मुनि निशा, बोले नहीं पावत हन, का जानी कैसा नाम है एकर। ओए, हाय जे बाप, हाय जे दादा, ई का देखावत है? जैसे आग लाग गवा, दगी गवा। ये ललकी, ये दखिनही, जल्दी आओ, दगी गवा, दगी गवा। जल्दी आओ ललकिया, दगी गए, दगी गए दादा। लागत है जीजी के सिलेंडर दगी गए का? ऐसा ही सिलेंडर में खाना बनावत हिन। उनके बूढ़ा मना करत रहिन कि चूक जाई, ना बनाओ, पर नाय मानत रहिन। चलो हाली हाली चला जाए। का भवा जीजी, काहे गोहार मचाए रही हो? अरे हाँ जीजी, कहाँ दगा, कहाँ दग गवा सिलेंडरवा? हाली हाली फोनवा से दमकलवा के नंबरवा डायल करो। अरे भगती बहिनी, हमरे घर के सिलेंडरवा नाही दग गवा, प्रयागराज में दग गवा। आय, प्रयागराज में दग गवा तब तू ये मेर गोहरायु है? हम्मे तो लाग कि जीजी का कुछ होइ गवा, दौरी दौरी आयन है, हाँ, फटाफट। हाँ, लड़का पियावत रहन, छोड़ के चली आयन है। जाओ जीजी, तहारी तो यह हमें नीक नहीं लागत है। जावे जीजी, यह मेर चिल्लावा जात है, मनई का हेड़ा रेक होइ जाए, हिया नहीं तो। अच्छा छोड़ो, हे देख मोबाइलिया में देख। तब देखाओ जीजी, चली आए हैं तो देखी ली तोहरे मोबाइलिया में के जनी कहाँ आग लाग है। हे देखो, हे देखो। अरे तब अब कैसे मिली? देख लीन जीजी, एक दाएं, एक दाएं देखाए दिहिसु तो उड़ी गवा, अब कैसे देख मिली? भगत ललका बहिनी, तोहरे पढ़े लिखे पाथर परे है। हैं, डिजिटल जमाना है, एक दाईं रिकॉर्ड कर लेते त तैका का 80 दाईं देखावत है। का बोला जात है, हाईलाइटरवा कह दियत है। हे जीजी, पर तू जौन मेर गोहरायो कि हम डराए गएन। तो हम ई एको दाईं थोड़ुन कहन कि हमरे घर के बाटला दग गवा, हम कहन दग गवा, दग गवा। हाँ हो, बहुत दगा है। हमें लागत जहाँ खनवा नवा दिए थे फ्री के, गौरी गोपाल आश्रम में जौन खुला लागत है, वहीं दगा है का? नहीं, वह लगिया नहीं दगा है, वनका तो नीके है। जवन कुल चाहवा पनिया बनावत रहे, वही कुल दगा है। देखो जीजी, केहू जरा बरा तो नहीं है? हाँ, हाँ जीजी, देखो जाए भरे खाए कि नहीं, नहीं चला जाए नहाए, नहीं तो ना चला जाए। नहीं, यह देख, यह देख रे ललकी, यह देख, देख नहीं। केहू जरा बरा नहीं है। बस 11 ठौरे सिलेंडर में दगी गए है, कौनो मनई के एक बूंद चोट तक नहीं लागे है। हे जीजी हो देखा, पंडित जी के कुल पोथिये सुलुग बरी गए। हाँ, कुल ग्रंथवा बरा है, और कौनो का कौनो बूंद चोट नहीं लाग है। ई का भवा दादा, हमरे घरे इतना भीड़ लागे है? बच्ची, अरे जीजी, गुहार लगाए रहिन, दग गवा, दग गवा। बस हमें लोग भागत भागत आन, हम कहेन, "दादा, का होई गवा?" ये शायद बड़की जीजी बूढ़ो नहीं हईन, तो बड़की जीजी सिलेंडर पर खाना बनावत हईन, कहूँ सिलेंडरवा तो नहीं दग गवा। तब पता चला कि प्रयागराज में दग गवा सिलेंडरवा। अरे हमार अम्मा हो। का भवा बहिनी, काहे रोए डारत हिउ? अरे हमार भौजी, हमरी अम्मा गइन है नहाए कुंभवा। का कहत हो बच्ची, बूढ़ा गइन है कुंभवा नहाए? पर तू तो बूढ़ा कह के गइन हमें कि मौसी के यहाँ जाए था, मौसी की तबीयत खराब है। बड़की अम्मा, आज ये हमारे झूठ बोले रही कि कहूँ तू ना तैयार होइ जा सतवा। अहि रे दादा, तो पता नाहीं बुढ़ंचा का भय, नीक नोहर हइन कि वहीं दग गइन सिलेंडरवा में। और जनते हो बूढ़ा कितना चाहसी रहत हइन, कितना ललचही हइन, और ऊपर से फ्री का चाह मिलत रहा, कौन पता वहीं न दती हुए। कहो, भला तू माई बेटियो हमसे इतना छल कपट करत हियो, इतना झूठ बोलत हियो। अरे जाती नो ना है, तर तैयारी बनाई देतन। अब वो काज नहीं कहा परी हुई है, जब हेरो खोजा अपने माई का, हमसे ना कहियो कुछ। हम तो जनबे नहीं करतन, हमें तो पता हम मौसी के गई। ये भौजी, एक दाई औरो मोबाइल हम देखाई दियो हमें। ना देखाई हमरे मोबाइल में, बारी बारी नहीं आवत है। एक दाई देखाए तैके उड़ जात है। जाए दिया जीजी, देखाई दिया, हिया नहीं तब। देखा तू दखिना, कैसे हमरे साथ ये माई बिटियो परपंच करत ही, कैसे देखाई दी? अब कल के कुछ होए हवाए जाए, तो हमरे ऊपर अब जसाई, ये तो माई चली गई है, सब ये कहिए बुढ़िया के मार डालिन। अरे देखो, लिखा है, सिलेंडर ब्लास्ट होने पर एक भी यात्री नहीं हुए घायल। ये बुआ, तू लो ना, आदि वैसे बड़ी पापिन है, मरिहे ना इतना जल्दी, लागत है बच गई। ये बड़की अम्मा, तनी भर ऊपर खुसका हो तो, ये है तनी ऊपर करो तो, जैसे कुछ लिखा रहा, पैसा, पैसा। हाँ, हाँ, बस ये रोक दियो। पढ़ो बड़की अम्मा, काव लिखा है? लिखा है, कुंभ में भिखारियों ने कमाए 10 लाख रुपए और पानी पूरी वालों ने और माला बेचने वाली लड़की हुई मुनलिसा वायरल। जाए दे तू जिज्जी, मुनलिसा ना है, मोनालिसा लिखा है। हे राम, भिखिया मांगे 10 लाख रुपया होइ गए हैं। ना हो चला, ना हो बहिनी भागो, हम चलेन, हम चलेन, अब जाब वही भिखिए मांगब हम। अबहिन बाकी है परबवा, अबहिन कुछ दिन बाकी है, अबहिन सब मौनी अमावस्या के नहाए आई है, पुण्यवासी नहाए आई है, करोड़ों खरबों मनई शिवरात्रि नहाए आई है, तब तक हम वहीं रहब। कुछ टाइम तक भीख मांगब और कुछ टाइम माला बेचब, देखब हमहू कौन पता वायरल होइ जाई। ये जे भिखिए मांग के वायरल होइ जइहैं, अउ मलवा बेचिहैं, करोड़पतियो बन जइहैं। दादा, तो ये का हम कंडा पात हब? हमहू चलेन करोड़पति बने। हे जीजी, हे, रुकी रहा, हमहू आइत है। ये दादा, बड़की जीजी दखिनहा करोड़पति बन जइहैं तो हमसे बतियो ना पूछिहैं। दादा, हमें तो जरूरी है करोड़पति बनब, हमहू चलेन। ये बड़की जीजी, दखिनही जीजी, रुकी रहा, हमहू आइत है, हम चलब वहीं पानी पूरी ठेला खोलब। ये भौजी लोग जात हिन करोड़पति बने, अब कौने अम्मा के खातिर हम रोइब तो अम्मा हमें एको बिगहवा लिख दिहैं। चलन, हम वह का करब, जौन फाट के हमरे लगे साड़ी है, कटोरा है, लइके बैठ जाब। इनके लोग से पहलवा स्टेशनवा से मांगे शुरू कर दियब हम। चलन हमहू दादा। ये रुका रहा सब है, हम ही न्यूजिया बताएन दादा, हम ही के ही लटका के चल रही सब है।